अरे ओ बहिनी, ओ मंजू बहिनी, अरे हियाँ आओ। अरे आओ तो। अरे कबो कबो बैठ जाओ को हमरे पास। आओ। अच्छा, कहाँ गए रहे? अच्छा, तलाए गए रहे। का घर पर टट्टी नहीं बनी का? अरे गाँव तो आई हैं, कम से कम 26 टट्टी गाँव में आई हैं। तुमका पता ना नहीं इसका? नहीं, हमरे यहाँ जेठ बतलात रहे कि गाँव में 26 टट्टी आई हैं, और जिमा 15 टट्टी बाटी से आई और 11 टट्टी प्रधनवा और सेक्रेटरी मिलके खाए गवा। हाँ, नहीं, हमरो नाम उमर है, हमको नहीं मिली है, हमरो टट्टी खाए गवा प्रधनवा। चलो ठीक, का कीन जाए भैया, प्रधानन के मुँह को लागे। वोट लिए के टाइम अइहैं, दिदिया ध्यान दिए रहे हो, और जब जीत जात हैं तो मुड़ के नहीं देखत हैं। ये सही है। अब अपन हम का बताई, हमरो ठीक है, बस कटि रही है। हाँ। नहीं, हमार सास तो नहीं बनत है, ना हमते सास तो बने, ना हमरी जेठानी तो बने। नहीं, अब बताओ, सब काम हमहिन तो करई हैं, खाना हमहिन पकाई, चाय हमहिन बनाई, हरहा गोरू हमहिन करी, सब कुछ हमहिन करी थे, तब हमते मुँह फुलाए रहती हैं। सब सारा गड़बड़ी हमरे जेठ है, जेठ में जेठानी कुछ कहते नहीं। हाँ, और जेठानी, सुनो तो, हमारी सास जौनी है ना, वो जेठानी डराती हैं। हाँ, अरे तुरंते लइ उड़ाती है, ज्यादा बोले नहीं दिए थे। अउ का? अरे भैया, आही बड़काइन घर की आही, पता ब्याह बार ना रहेगी, बताते हैं कि फ्रिज लेके आई हैं, कूलर लाई हैं, गाड़ी लेके आई हैं। अब हमरे बप्पा लगे इतना नहीं रहा तो नहीं दिहिन। हाँ भाई, हमारे जेठ कुछ नहीं करत, दिन भर बस घरे में पड़त हैं, बस खेती करत हैं, बस कुछ नहीं करत हैं। हाँ, नहीं, हमरे मनसा बड़ा रुपया कमात भाई। अउ का? वे लखनऊ में है, काम करत हैं। महीना में 10,000 कमात ही हैं और हमरे मनसा घर का खर्चा चलावत है, तब हमार कोनो इज्जत नहीं है। सही। और महीना में दुई बार ही आवत लखनऊ से। हाँ, नहीं, अरे लगातार हियाँ रहें तो हमको कोनो दिक्कत नहीं है, बस अपना चले जाते हैं। और सास और जेठानी हमरे ऊपर जब देखो तब चढ़ाई करा करती हैं, चिल्लावा करती हमारे ऊपर। हम बताउत तो हैं तो मनतो नहीं, कहते तुम झूठ बोलत हो। का करिए, किस्मत फूटि के हियाँ ब्याह भवा हमार। हाँ, अउ का? आओ। हाँ, हाँ। अरे अब हम का बताई, अब गरीब घर ते रहे ना, अब ज्यादा नहीं बोले, अब बप्पा बता रहा तो कहीं बेटी आप कौन तरह काटो। हाँ भाई, काटब तो है ही है भाई। नहीं, नहीं भाई, हमरे बप्पा ले इतना नहीं रहा है। हमरे बप्पा सिर्फ साइकिल बियाह देन है, साइकिल देन है, एक ठे दे देन है बेड सिंगल वाला, बस। अब हमरी जेठानी सब लइके आई हैं, वही में बूढ़ा उलरा करती हैं कि बड़कावा लौंडा हमार इतना दहेज पाइस और छोटकावा कुछ द्याबे नहीं बे। अरे का हमरे बप्पा इनके पास थोड़े नहीं आ रहे हैं रिश्ता लेके, ये खुद हमको कहूँ बियाह में देखी ना है तो कहे ना हुए गाँव में है बेटे, वह जाओ, माँ जाओ, तय करियो हमार बियाह, हमार बप्पा नहीं आ रहे हैं यहाँ। हाँ, ठीक है, अब काटब तो है, कौनी तो नहीं है, अब बिहाव एक बार होवा दियो तो है नहीं कि अबे माना बप्पा हमका बैठा ले, हमका दिक्कत तो है। चलो अच्छा ठीक है, जाओ, लेकिन ये बातें सब हमारी सास ते न बतायो, नहीं हमें आई हैं, बहुत कुटी हैं, हमको बहुत मरी हैं हम आदमी। हाँ, हमें सास ते न बतायो, ए बहिनी, मोरी बहिनी, कब अगर हमार तुम्हार बातों न होए तो कब हमरी अम्मा ते ना बतायो। हाँ, हाँ, बतायो ना, ये बहुत कूटी जाबे हम। ठीक है, जाओ, चली नहीं खाना बनावे, नहीं हमारे जेठ आ जइहें, कहीं खाना पाक गवा, अपनी मेहरे तो नहीं कहा दे, अम्मा ते कहिए, अम्मा हमते कहिए, कि अरे खाना नहीं बनाए का? अब बताओ, सब धर हमहिन काम करी थे, तो कहाँ तक का टाइम पे बन जाए? नहीं, जेठानी बस अपने आप का सेठ लगौती, लेटी रहती दिन भर। कौनो काम नहीं करते, हमहिन ते बस आर्डर लगाओ, यो करो, वो करो, वो करो। हम वो नहीं बोली भाई, का बोली, अब ज़्यादा बोली तो हमरे अम्मा से हमका मरबो करे। हाँ, ठीक है, जाओ, लेकिन अम्मा से हमारी ना बतायो, हमारी सास से ना बतायो, नहीं हम कूटी जाबे के। ठीक है, जाओ, हमका खाना पकाओ जरूरी। ठीक, जाओ।